कहाँ बा खजनवा हो? खजनवा भैया, ये अरहरिया के पेड़वा में बा, अरहर पीटत जा हमारे सबके। पागल है का भाई, अरहर पीटब हम? पगलाई गया का बे तैं? हुआँ हम गेहूँ काटत रहे, लियाइ के हियाँ अरहर पिटावे बिना। अरे, पहले सुनबे। हाँ। हमरे के यहाँ एक जने का बात है ना, ज्ञानी बाबा आए रहेन। अच्छा। कहेन ही तोहरे पेड़े में, ऊ अरहर के पेड़े में ना, सात पेड़ ऐसा बाटे, हाँ, जौने में सोना है अंदर। जैसे यार, यही फल के बिचवा में, यही पे। अच्छा, अच्छा। छिमिया में तो सोना बाटे, तो उहे कहेन का बात है ना, जे पीटे, वो ओके होई जे। का रे लौंडे, हियाँ आओ। हाँ बाबू, का भा? जब देखा बैठे रहत है। हाँ। चार मुट्ठी पिटा ना सकता, छुट्टी मिल जाए? चार मुट्ठी ज्यादा है, कैसे पिटा ली बाबू? अरे, उहे एक आध दुइ बोझ पिटा ना सकते, मनई ना वह तो। एक दो बोझ पिटा ले तो चुक जे। हाँ, चुका लेंगे। 20-25 बोझ है फिर। मतलब जांगर ना तोहरे? तो एक दो बोझ पिटाओ तो का, सब तोहका पिटाइन के रहे ना। अरे कुछ पिटा देबे तो हम पीट लेबे। हम पिटाए ना पउबे। ऊ काहे का? हाँ, हम पिटाए ना पउब, लेकिन हाँ, पिटवा सकित है। पिटवा सकत है? हाँ, मनई कई के। अच्छा, मनई कई के? हाँ। चला ठीक है बेटवा, पिटाए ला, मुला हम दिहाड़ी न दे पाउब। ओकर टेंशन जिन ले तू, हम ओका झेल लेबे, वो हमार काम आटे। अरे तो हम कहती गेहुआ तो माड़े काटे का है। उहो करा लेब, टेंशन जिन ले तू। मतलब घर के पैसो खाली कर दो यहाँ तू। पैसा तो लगबे न करे, उहो टेंशन जिन ले। और अरे तो और अच्छी बात है फिर। हाँ। का बाटे? खर रहन, खर। अच्छा, अच्छा। कहो भैया। का बा हो? केस गेहुआ अकेले काटता है यार, और केउ मनई वनई ना के का? अरे अब मनई का जरूरत यह है यार, असल में एका पहटिया देत है किनरवा किनरवा, बाकी मशीन यार बोलाए यही। तो मशीनिया किनारो किनारो ना काटे का? असल में यार किनरवा काटत है, लेकिन ई घसिया उसिया से ना सही काट नाई पावत, ऊपरा ऊपरा हमारी लेत। अच्छा, सही है, भूसा कम मिले फिर। अरे भूसा से नाई मतलब है यार, अनजवा मिल जाए, बदरी सुहे बहुत आए, कैसे चला? वो हम चला ही ना, तोहरे सब फायदे खातिर। हमरे फायदे खातिर? हाँ। अच्छा, गेहूं कटावे आया है का? नाई, गेहूं ना यार, सुनते पूरी बतिया। का हो? हमरे घर एक काम, मतलब कि एक ही, जान ले, ओकर चाहे जौन सा चाहे काम है, समझ ले। अच्छा। ऐसा है कि हमरे घरे चलबे ना, फायदे में रहबे बहुत तगड़ा। अब अगर ना चलबे तो भाई, घाटे में रहबे। तोरे घरे रोटी न जली, मतलब रोटी न बन पाए, फिर कंगाल हो जाबे। ऐसा कौन काम है यार? अब सोच समझ ले, अब चले क होए तो। तू यार बहकावत आ भा जा, जानता है। बहकावत ना भैया। हाँ। रियल बात बतावत ही एकदम। अच्छा। हाँ, फायदे में रहबे। चला चलबे तो। चला देखे आवत है, समझ में आए, ठीक है ना, लौट जाउब का। चला ठीक है, चला पहुँचे तू, हम आवत ही। ठीक है। कहो भैया। का बा हो? हियाँ उबा का आई हम? नहीं, तू ही ना आवा, हम बिजी। हे, पहले रुका हुई, चप्पल बाहरे उतार दे, चप्पल बाहरे उतारा। गजब आ यार भाई, का हो यार, चप्पलवा पहिर ले आई तो। अरे, एनन खेत में चप्पल पहन के ना आवे जाए के चाही। एमन हिरिये ना आयब। हाँ, हिल जा। कौन कमवा है, बतावा? काम हमार ना है, काम तोहार है, तोरे फायदे खातिर आए बाटे। कौन हमरे फायदे के ताई काम है? का बा, बतावा जल्दी। हमरे घरे चला, चला, बहुत जरूरी बाटे। का हो? हाँ। तोहरे घरे चलब तो हमार फायदा कौन होए? तोहार बहुत फायदा होए, तू अमीर हो सकत है। और अगर का अथी न चलबे तो अमीरे न होबे, हम अकेले अमीर हो जा, फिर ओमन का हो, फिर देख के जलबे वलबे तो हमसे मतलब न रहे, फिर भाई बता देत ही, मगबे उधार उधार तबो न देब हम। अरे बे, का बतिया है, बतउबे तब? घरे चलबे तब बताउब। चला, चला, चलता ही। पहले का अथी वचन दे कि काम करबे ऊ। कौन काम अबे? अरे हाँ यार, ऊ कह पउबे, टेंशन जिन ले। चला ठीक है, गलत काम ना हुआ। काम करब हम। ठीक है, चला। आवा जल्दी आवा। आवत ही बे। कहो भाई, भाई। का बा हो? का जे तोका सबका अमीर बने के है? अमीर? हाँ, अमीर न बनबे? का यार, ऐसे कहा था जैसे, ऐसे कैसे अमीर बन जाब हम? अरे यार, बन सकत है यार, हमरे हियाँ चल के। तोरे हियाँ चल के? हाँ, ये शायद का होती मौका है, जान ले, हमरे हियाँ अमीर बने क्या। हाँ, तो तू बन जा ना। हम तो बनिन जाबे। हाँ। तोहरा सब भला करे के सोचत ही हम। हम तो भाई बनब अमीर। या देखा, एनहु बन। यार, हमहू बनब, बताओ तो, गाँव में हम का गरीब रहब का? मच्छर और का कहत ही चोन्हर, अरे सब बताए दे, सब पहुँचा हाँ घरे हमरे। हम सोचे का जने कम पड़ता है, एनहु के लिया चली, तोहू सब का अमीर होइ जाबे तनी से। को हमका इतना लेट काहे बताया फिर तू? अरे यार, टेंशन ना ला, हिस्सो बराबर के लागे। तब ठीक है। हाँ, चाहे जितना लेट बताऊ। तुरंत चली, तुरंत? हाँ, तुरंते चलेन क्या है? आओ चला। आजे भर एक समइये है, चला। चला फिर तुरंत यार। कहो काका, तोहार लौंडवा कहाँ गा? भैया ही गौने म गा है, बताओ का काम से आया है? असल में काका हमरे से एक लगा गा रहेन है। हाँ। कहेन कि हमरे घरा चला आवा। अच्छा। बहुत जरूरी काम है, अब अगर ना आउबे तो जान ला कंगाल होइ जाबे। सही? हाँ यार। ए, वहाँ आ गया है। अच्छा। आज भैया, वहाँ आ गया, आप वसूल ले जा। हाँ, देख ले, सही आ गया भाई। का हो, हमसे कब से आज खड़ा है यार, कहाँ चला गए तू? अरे, इन्हीं सबके इकट्ठा करे करे है यार, हम सोचे इनहू सब अमीर बन जाएं। अच्छा, अच्छा। हाँ, गाँव सबके भला करे तो अच्छा रही। का बा खजनवा हो? खजनवा भैया, ये अरहर एक पेड़वा में बा, अरहर पीटत जा हमारे सबके। पागल है का भाई, अरहर पीटब हम? पगलाई गया का बे तैं? हुआँ हम गेहूँ काटत रहे, लिया के हियाँ अरहर पिटाओ भी ना। अरे यार, पहले सुनबे। हाँ। हमरे हियाँ एक जने का आवत ही ना, ज्ञानी बाबा आए रहेन। अच्छा। कहेन ही तोहरे पेड़े में, ऊ अरहर के पेड़े में ना, सात पेड़ ऐसा बाटे, हाँ। जोने में सोना है अंदर। जैसे यार, यही फल के बिचवा में, यही पे। अच्छा, अच्छा। छिमिया में तो सोना बाटे, तो उहे कहेन का आवत ही ना, जे पीटे, वो ओके होई जे। ए, अपना से के मूरम पैदा भा जैसे सोचत है। अरे, का जिन सोचा, अरहरी में कतौ यार सोना होए, इनका बतावा यार। हम तो चलते हैं भाई, चार बोझ हला पीट ले। हैं? हाँ भैया, सही सोचत है तू। जा तू पीटा भा, हमसे ना पीटा। मजाक ना करत ही। लेकिन भाई देखा, हाँ। अगर सोना ना मिले, जौन अरहर पीटे रहब, ओकर अरहर ले लेब हमसे। हाँ। अरे यार भैया, हम कहते मनई बनई को तो पीट ले अरहर माए। सुना, हाँ। अब हियाँ तू सब लौटी ना सकता अपने घरे। रुकते बाबू, खुरुर खुरुर कहे यहाँ। चला बतला। काहे ना लौटी हो? अब हियाँ ना लौटे तो बाबा कहे रहे ना। हाँ। जैसे जेके बोलाए के ले आए ले एक दाएं। हाँ। अगर दोबारा लौटे तो और ज्यादा कंगाल हो भिखारी। हम तो भाई जाते हुए पतरवार बोझ लग पीट ले। ए, ए, कहाँ भाई, तू पहले यार जाता यार, मान लो वही में होए सोना तो। अरे तो चला का करे, खड़ा है। सुना, सात पेड़ है बस, तो तीन जने होत, उ तीन चार जने होता है, दुइ जने हम, एक जने कम होता है, तो मान ला एक जने के और हम बोला लेबे, तो सबको एक एक पेड़ लेके आए, ई नहीं एक बेईमानी करत जाए। तो यार भैया, वो सोनवे वाला पेड़वा निकाल के दे दिया। इहे तो पता ही ना बा कौन में बा ना, सब पीटे तो पता चले। अरे यार, ऐसे करा, हमरे बाबू घर फालतू लेटा है, जा उनका बुला लावा। अरे हाँ, बहुत चालाक बनता तू, हाँ? मतलब बाप पूत जौना दोनों जने लग जमैया है। हम अपने मेहरारू के लिए आया हूँ, समझे कि ना? हमहू जाते अपने भौजी के लिए आया हूँ। ए भैया, हाँ। अरे सबको इतना जने लिया है, बस साते पेड़ है, ज्यादा हुई, कम, मतलब कम परे लागे पेड़वा। तू बाप पूत यार, जिन पीटे यार। और का? कहो। हाँ बेटो, सही कहा था। तो ठीक है, कोनो दिक्कत ना है। कहो, चला जाए। लेकिन हम तो भाई अलग पीटबे, एक जगह पीटबे, मान ले केकरे पेड़ में से निकला सोना, थोड़ी जान पाओगे। हम तो अब पाँच छह बोझ अलग पीट लेबो, हम जाते। हमहू अलग जाते थे। चला, इहो ठीक है। घरे ले जा। हम अपने थोका थोड़ी देब, बतावत है। हाँ यार, सुन बे, घरे ले जाई। घरे ले जा सकत है, लेकिन एक शर्त पे। कौने? सिर्फ सोना वाला अलग करबे, बस उहे। सोना वाला अलग? सोना वाला पेड़ बस, बाकी सब अरहर हम ले लेबे। ए भाई, कैसे हम कहत हैं, पता ही नहीं है ना कौने पेड़ में बात, कैसे अलग करा जाए? तो फिर यहीं पीटा, हम तो कहत ही। एक काम कर भा, तू से पीटा, हमरे पास इतना टाइम ना है ना भा, लाई जा तू आपे सोना, तू ले लाओ, अपने बाबू बोला लाओ। और कंगाल हो जावे, जाने दे है। हाँ, हमका कंगाल हो। का दे भाई भैया? हाँ। तख्तो एको और है? हाँ, तख्तो है। अरे तू आपे जा पीटे यार, हम आपे अलग पीटे। हम तो जात है पीटे। आया है। तो ले लो, चलो। तो भैया, जहाँ तो बात हो रे, काहे तुरंत दर लेब ना, पता चल जाए कौन सोना है, कौन ना। भैया, छिमिया से निकल जाए यार। तो यार, ऐसे तरह सोना रहे, ऐसे तरह। चपटा, चपटा। पाँच छह बोझ हम आपे ले लेते ही। हाँ भैया, उठा लाओ जौन पावा। अच्छा बाबू, होई गया जुगाड़ ना। यार बेटवा, अच्छा दिमाग लगाया तू। सब अरहरिये पीट उठे, अब देखत रहा बस। बस इहे चाहत रहे हम। अब गेहुआ वैसे कटाउब, टेंशन जिन ले। आ दिहाड़ी में देख परे। और का? वाह भाई वाह। सने सोने हेरत रह जाइए एमे। तब चल, हम चलते ही आराम करब आराम से। ठीक है, हम चलते बाबू, फिर आराम कैसे करब ना? अरे बेटवा, दू चार बुक पिटौते नहीं कहे का? चलो, पीट उठे, अगर उनसे सबसे बच गए तो। चलो, ठीक है। ठीक।